तब से, आय? ई नाई है कि हाँ, काम फटाफट कइ लिया करी, तोहार कमवे नाई ओरात बाटइ। हे दीदी, कमवे तो करत रहेन, इहे पूछे आएन ना कि दीदी हो का खनवा बनाई, का बनी खनवा मइहाँ। अबही तक तो करते रहेन दीदी, केतना जल्दी जल्दी करी, अपने जान हमेशा हम जल्दी जल्दी काम करे करीत है। का बनइबे हू तू, आय? का बनइबे हू? जौन बनइबे हू तौन बनाए डारो, और का बनइबो? हे दीदी, अबे अपने मन से बनाई लेबे तब कहबो कि जौन ना कहो तौन बनाई धई दियत बाटी, जौन बताओ तौन हम बनाई डारी खाना, तौन सबे खाई लिया जाई। कही तो बाटे बढ़िया निमुआना सब्जी बनाओ, मटर पीस के और रोटी बनाए डारो। और हाँ, खाना बनावे लागो, गरम गरम रोटी सेके लागो, तैसे हमें बुलाई लियो खाए खरती। हमसे बासी रोटी ओटी नाहीं खाई जात है कि हाँ बासी रोटी ओटी खाई जाए, ताजा रोटी बनाई दियो तबे हम खाबे। और एक बात और सुन लियो, हमें खरती पाँच रोटी बनायो और अपना खरती दुई रोटी बनायो, ठीक है? अच्छा, अपना पाँच रोटी खइहैं, इन्हें कहत ही दुई रोटी खाए खरती। हे दीदी, अगर कहूँ कम ज्यादा होइ जाई तो का कुछ होइ जाई? अब गिनकर रोटी के बनाए पाई आए? अरे कबे आटा साने लागो ज्यादा होइ जात है, कबो कम होइ जात बाटे, ई कैसन बात करत हियो? हाँ, आटवा धरे हियो ना, गोहूँ ढेरी ढेरी धरे बाटियो, चैत बैसाख लाग बाटे, अभी गोहूँ कटे में कै महीना, अभी 2 महीना बाकी है, अप्रैल में गोहूँ कटी, ज्यादा गोहूँ नाई बाटे, ठीक है? ई नाई है कि हाँ रोटी बनाए बनाए चलो भैंसिन का खवाओ कुकुरेन का दियो, ज्यादा नाई बनावे खाए, हिसाबे भर बनावे खाए, पाँच रोटी हमें खरती, दुई रोटी अपना खरती बनाए लियो। हाँ, एक बात और, दुई रोटी उन्हों खरती बनायो, अपने दुल्हा खरती, छोटकाऊ खरती, ठीक है? खात बाटी पाँच पाँच रोटी, और हई जैसे कि सरिया के सरिया, आँती म चाहे जतरा अमाई जाए, तोहरे चर्बी न चढ़ी। ठीक है दीदी, ठीक है, ठीक बाटे। लेकिन हे दीदी, का पता वो दुई रोटी थोड़ी ना खइहैं, और ज्यादा रोटी मांगे लागे तो का होई, आए? दुई रोटी तो खइहैं ना। जवन हम बताइत बाटे वतने करो, समझियो? अपने मन का ना करो, बताए दीत है। का हुआ था मलकिन, का हुआ था? कुछ नाई जी, इतना टाइम हो गया, अभी ये खाना नाई बनाई नी, पता नाई का करत हुई घर ही मइहाँ घुसर का। का करत रही, अभी तक के खाना नाई बनाई है यार, का करत रही हो? कमाए तो करत रहे ना भाई, आए ने काम वाम कइके, वह दीदी से पूछत रहे, दीदी का बनाई ली। हम आई तो खाना पानी बना रहा करे, ठीक है? फट से नी खाना बना लिया करो, कौन मेर काम करत ही कि खाना नाई बनत है? अभी खड़ी रहबो कि जाबो ऐसी से नी? और भौजी का होत है तब? हे देवर भैया, पगार वगार मिला है कि नाई मिला है पगार वगार? हाँ, हाँ भौजी, पगार मिला बाटा है। हले भौजी, 10,000 रुपया बाटा है। एमन से लिहो तो नाई है कि हाँ ले लिहो है, पैसा वैसा निकाल लिहो है? ए भौजी, तुहें ना विश्वास है ना तो हमरे समनवा गिन लियो, पूरे 10,000 रुपया है। जितना हमार तनख्वाह बाटे उतरे तो हम लइबे, कहूँ ज्यादा ले अइबे? भौजी, 1 रुपया हम ना निकाले, ना 1 रुपया का हम बेईमानी करी, गिन लियो भौजी। ऐसे कही थे देवर भैया कि घर में बहुत ज्यादा खर्चा है, ई नाई है कि हाँ घर में नाई खर्चा है, खर्चा बहुत है। हे भौजी, सारा पैसा तो कमाई थे तुही का तो लाई लाई दीत बाटे, ई हम जानित बाटे कि हाँ घर में खर्चा है, यही से हम उन्हें पैसा नाई दीते कि तू ही तो हिसाब से खर्चा करबो, और वही रही तो कहीं हमरे मर्दे का कमाई है अलग दले उड़ई है। हम उन्हें 125 नाई दीत है कि हाँ उन्हें हम 125 दे दी, कुछ खर्ची नाई, एक पैसा उन्हें हम नाई दीत है। उन्हें कौन जरूरत है भाई पैसा का, आए? जब सब कुछ हम ही देखित बाटे तो उन्हें कौन जरूरत है कि हाँ चले वह अपन पैसा उड़ावे? यही मारे तो भौजी हम उन्हें पैसा नाई दीत है कि सारा खर्चा भौजी थामत बाटी, घर द्वारी नहीं चलावत ही, तो तोहरे हाथे में पैसा दी, यही से हम उन्हें नाई दीत है। जब उनका जवन कमी हुआ थे भौजी, तू लाई लाई दियत है बाटियो, तो उन्हें कौन जरूरत है पैसा का? हे देवर भैया, अगर उन्हें पैसा दिया करबो ज्यादा ना, तो वह अपने मन का हो जइहैं, अपने मन का कौनो काम ना करिहैं। अबहीं तो डरातो ही थोड़े बहुत, नहीं तो फिर डराबो ना करिहैं। अब जा भैया, जौन तोहे काम वाम करे खोज जाओ करो। हे भौजी, एक ठो बात कहबे रहेन। हाँ, हाँ, कहो, का कहा चाहत बाटे हो? हमार कहे के मतलब ई रहा कि कुछ पैसा वैसा दे देती, थोड़े काम रहा। हे भौजी, उनके नकुना का नाई बाटे, तो दे देती 2-3 हजार रुपया, तो एक ठो नकिया के खरीद दीत। 2-3 हजार रुपया, 2-3 हजार रुपया के नाकी के कहाँ पहिर के जइहैं, आय? आजकल के जमाना है 2-3 हजार के रुपया के नाक के पहिरे का, हैं? चोर चोहारी वैसे उधियान रहत बाटे। ओ पहिर के जाई ते नकुनवा काट ले जाई, बस बन जइहैं सुपनखा। हाँ, हाँ, भौजी, है, हमहू समझाई थे। कही थे कि तुहें घर ही में रहा है तो कौन मतलब बाटे, तुहें का जरूरत बाटे ई कुल नकबुल्ला उल्ला पहिरे का यहाँ? कौन जरूरत है भाई 2-3 हजार के नकबुल्ला पहिरे का? अतना गरू हो जाई कि इन्हें निहुरे निहुरे चले थे उन्हें नकबुल्ला पहिर के जाती। हे भौजी, जवन तुहें सही लागे तवन तू करो, और उहे उन्हों करिहैं। अब हम नाई जानित बाटे। ए देवर भैया, 10-20 रुपया का मिलत है बाजारी में यहाँ, उहे लाके दे दिया, उहे पहिरिहैं, वका न चोर न डाकू, केहू न वका पूछिहैं। और सोना चांदी आजकल पहिरे वाला जमाना नाई है, आपन सुरक्षा चाहो तो सोना चांदी पहिरे कोनो जरूरत नाई है। हाँ भौजी, सही कहत बाटी, पहिरे ही के तो है, चाहे लोहे का पहिरे, चाहे पीतल का पहिरे, चाहे सोना पहिरे, चाहे चांदी पहिरे, जब पहिरे ही से मतलब है तो चाहे जौने चीज के पहिर लिया है। हे भौजी, तू बहुत समझदारी वाला काम करत हियो। 10-20 के सामान लेके पहिराई दियो, 2-3 हजार रुपया बच जाई, बचत के बचत हो जाई और सामान के सामान भी पहिरे रही है। हाँ देवर भैया, घर चलावे के तो बचत तो सोचा ही का पड़ी, बिना बचत करे कहाँ से नी घर दुआर चली। हाँ, अच्छा भौजी, चलित है, तू अपन देखियो उखियो है। हाँ, हाँ, जाओ, जाई देखी का करत ही, नहीं वो खाना ना बनी है ना, वैसे बैठी रही है। अरे भैया, अबही एक ठो रामलीला देख के आयन है, ई तमाशा हुअत है कि का का है, केकरे घरे तमाशा हुअत बाटे? अरे उन्हीं के घरा, प्रकाश के घरा हुअत है, और का? का हुअत है प्रकाश के घरा, आय महेश, का हुअत है? का बताई भैया, प्रकाश के मेहरारू इतना खतरनाक, इतना खतरनाक कि कहत बाटी कि हमें खातिर पाँच रोटी बनायो और उन्हें खातिर दुई रोटी, उन्हें खातिर दुई रोटी। हमरे तो समझे में ना आवत बाटे। बेचारी का इतना गत बाटे, इतना गत है कि काव कहाए। हाँ, सही कहत बाटे महेश, सही कहत हो। पता नहीं कौन मेर ऊ है कि अपने मेहरारू के ख्याल नहीं रखत है। भौजाइन का सारा कमाई लाई लाई देत है, ऊपर से भौजाई उड़ावत ही। काल के ताई फिर मेहरिये कामे आई, जो पैसा कमा बंद कर दी तो भौजाई फिर कामे ना आई। का करी भैया, हम तो बियाह करके पछताइत बाटे, बियाह करवाए दिहन बाटे, हमरे काल के ना दाई बदनामी हुई कि हाँ तुही बियाह कराए दिया रहा, कैसे मनई बाटे। यही तो भैया तुमसे हम कहत रहेन कि शादी बियाह ना कराओ, ना कराओ, लेकिन तू मानियो नाई। यही से शादी बियाह के चक्कर में तो बिल्कुल भी परही के ना चाही, खास करके गाँव में तो वैसे भी ना करावे के चाही, नहीं बना बनावा रिश्ता भी खराब हुई जात है। लेकिन ससुर के नाती परकसवा का तो समझे के चाही। परकसवा के नाई बिलगात है कि हाँ हमार मेहरारू लड़का कैसे ध्यान रखे के चाही, ना ध्यान रखे के चाही। भौजाइन का सारा कमहगी लाई लाई ठूसत है, बस भौजाई धरत ही उठाए उठाए। अरे भैया, वैसे न समझियो हम जी हैं, उनके सबका आदत ही दूसर है। अरे भैया, वे खुदे डरात है अपने भौजी से नहीं, तो का वो अपन मेहरिया के पक्ष धरिहैं? भौजैया से इतना डरात है ना कि सारा कमहगी लाइके भौजैया का हाथे में धरत है, 1 रुपया ना पावत है अपना। जौन परकसवा के भौजैया कहत ही उहे उतना उ करत है। अरे का बतावे, उ पतर सुटकी कम ना ही कि हाँ पतर सुटकी कम होए, उ सुटकहवा वैसे है ये ही, देवर का अपनी फंसाई ही सुटकहवा। सीख घत ही भैया, अपना कहत ही पाँच रोटी खावे, और वो का मलकिनिया का कहत बाटी, परकसवा मेहरवा कि तू अपना खाती दुई रोटी बनाई ले, परकसवा खाती कहती दुई रोटी बनाई लियो, अपना सीख घत ही पाँच रोटी चपिहैं। अपना पाँच पाँच रोटी खात ही, हे भगवान, तब्बो नाई मोटात ही। चाहे वे 10 रोटी खाई लिए ना भैया, लेकिन सीख ही तो सीखे रहिहैं, पहलवान कबो न होइहैं। अरे भैया हटाओ, का करे के बाटे, अपने भौजी से ना बताए ई सब बात, नहीं जानत हो तोहार भौजी कितना खतरनाक बाटी, वही और बवाल बढ़ाई देहैं। जानित है कि परकसवा के मेहरारू कितना नंगी मेहरारू ही उ, ओकरे मेहरारू के मुँहे तो हम लागा नहीं चाहित बाटे, बड़ी बदतमीज मेहरारू ही। यही से हम परकसवा के मेहरारू से बोलित नाई है। जो हमें बोलका दिया थी बड़कनू ना, तो हमार देहिया भर जर का आग हो जात है। ना हमें भैया उनसे लेना है कुछ, ना देना है। मना हुए मरे, मना हुए मिटे, हमसे ना मतलब है कुछ भी। लेकिन हे भैया, काका के लड़का हुए मानित बाटे, लेकिन कह दियो घर में कचाही ना करें। भाई पटीदार हन, बगलिए सहा नाई जात बाटे कि हाँ चाचा के पतुआ के दुर्गति हुए और हमरे सब जने चैन से बैठी, अच्छा भी तो नाई लागत है। आज के समाज में यहाँ आड़ी पड़ोस में यहाँ अगर अत्याचार होत है ना, तो पुलिस में कंप्लेन करे के चाही। हमार तो सीधी सिद्धांत है कि पुलिस में कंप्लेन कर दिए कि प्रकाश अपने मेहरारू के यहाँ ज्यादा अत्याचार करत है, मतलब भौजाई के साथे मिलकर भौजाई भी ज्यादा अत्याचार करत ही। हमार तो कहे मतलब यह है। अरे भैया महेश, कैसन बात करत हो? अब उ जमाना नाई, अगर केहू के भलाई चाहबो ना, तो उल्टे फंसाई देहैं, उल्टे कहिहैं कि यस नाई वस करत रहे, समझो? भैया उनके सबके घर का मैटर है, अपन लड़े, अपन करे, मना हुए मर जाए, मना हुए मिट जाए, हमसे सबसे कौनो मतलब नाई है। हाँ, शादी करावे के रहा तो कराई दिहन ना, अब यह है कि अगुआ बने के नाते हमें फंसे के परी और का। अरे ये कुल मिला पल्लवा बंद करके अंदर लड़ा करे ना, तब वो गौवा वाले ना देखें, आस पड़ोस ना देखे। अगर लड़ाई करते समय सब लड़ाई लागत है ना, तो रहाइश नाई हुआ था। यह जरा कहते मारी दुई चार कनपट्टा के नीचे। ऐसे हमरे सबके मेहरारू के ऊपर कुप्रभाव पड़ी, तब यह हुई कि हाँ मेहरारू गलत थी, ये तो देख देख के सीख जाइए ना। ए, दिमाग खराब करी रहा थी। अरे तोहरे भौजी से लड़े भरे के उनके बूत नाई बाटे, और तोहार शादी ब्याह करा जाई, जब तोहार मेहरारू आई तब लड़ी। अबही उनका औकात नाई है कि हाँ चले तोहरे भौजी से वह लड़ाई करें। लेकिन भैया प्रकाश का ई भौजी बहुत गलत करत ही, बहुत गलत करत ही। अरे महेश, हमें सबसे का मतलब है यार, मना हुई जवन करें। अरे बाप हो, गोड़वा इतना कस के पिरात बाटे, का करी, एकदम से गोड़वा फाटा जात है। अरे दादा हो, छोटकी मर गए, पता नहीं का करत ही, खनवे नहीं बनत है उनसे ही, नहीं कहती लाई तेल वेल लाई के मीज दी। अरे दादा हो, अरे बाप हो। अरे हे छोटकी हे, कहाँ जातीस रे? हे दीदी, जात रहे कंडा लावे, सब्जिया छौंक दिहन बाटे रोटिया बनावे खातिर, लकड़ियो नाई है, तब खेते के जाए लाई कंडवा से नहीं रोटिया बनाए डारी। ए जौली के सब्जिया चुरत बाटे रे छोटकी, तौली हमार गोड़वा मीज दे तो, बहुत पिरात बाटे, अबे आटा सान के रोटी बनावा करे हो। ए दीदी, सब्जिया जर जाई दीदी, ऐसे न करो, सब्जिया छौंक के आन बाटे पनिया, अबे सुखाए वाला है, रोटिया बनावे जात रहे, नहीं सब्जिया जर जाई तो हमही का बोलबो कि जरी जरी सब्जी बनाई है। हिया मनई का जीव जात बाटे, तुहे सब्जिया परा है, हाँ? तुहे कहत बाटे चलो हमार गोड़ मीजा तो तुहे नाई बिलगात है, जात बाटी सब्जिया छौंका छौंका बनावत बाटी, हम मर जाबे तो तुहे नीक रही, हाँ? तू तो सोचता है कि जेठानी घर द्वार छोड़ के चली जाए, फैलहरा ले ली रहाई। नाई दीदी, हमार कहे के मतलब ई नाई है। अब सब्जिया जर जाई तो हमरे ऊपर तो सब जने बोलबो, कहबो कि ऐसे नाई वैसे। तै मन हमार कौन गलती है दीदी? आंसू हमरे सामने बुलुक्का ना छुआओ, हाँ? चुप्पे चलियो, हमार गोड़ हाथ मीजो, पिरात बाटे। ओकरे बाद में सब्जिया बनायो, मना होई जौन होई तौन बनायो। एक चक्कर में तुहे सुनाई नाई परत है, जब चार बात सुनाओ तब तुहे सुनाई परत बाटे। चिमिरखी घात। तनी सही से बैठ रे, त हमार पेटवा मीजत थिस कि गोड़वा मीजत थिस? सही से मीज रे, तोरे हथवा में लकवा मारे बाटे, हैं? जंगरे नाई लागत है, कौन मेर मीजत थी तू? मीजी तो है दीदी, कौन मेर मीजी? अब जतरा हमरे हथवा में जांगर है, उतरा मीजी है। अरे ढंग से मीज रे, कौन मेर मीजत बाटिस तै? जंगरे नाई लागत बाटे, चार चार रोटी खात बाटी, तीन तीन रोटी खाती तो ई हाल। बाटे, हैं? और एक रोटी खाए को तो कौन हाल रहत इनका? बिल्कुल जंगरे नाहीं है, माटी खाथी माटी, गोहूँ के रोटी नाहीं खाथी जैसे। ए दीदी, हमें जाए दियो, नहीं सब्जिया बेकार होइ जाई, चूल्हा पे यहाँ रखा रहा पूरा जर जाई। चुपाई मार के गोड़वा हमार मीजो बस, और कुछ नहीं जानी थे। हरदम तुम्हें बहाना चाही, कुछ ना कुछ हरदम तुम्हें बहाना चाहत रहत है। हमार जेठानी होइ गई कि एकदम से नहीं दुश्मन ही दुश्मन। अबे खाना अच्छा ना बनी तो वो करती चार बात देही, खाली बैठी मटिया बैठी सजी धजी रहत बाटी बस, और कौनो इन्हें काम रहता ही नहीं बाटे। हमार मर्दे फूके लायक है, तब तो हम जेठानी के धौंस सहित बाटे, नहीं हम जेठानी के इतना अत्याचार सहबे न करी। त जाओ, नहीं कहबो कि हाँ, गोड़वा मीजे लागे ना, सब्जिया जरि गवा। पता नहीं कौन मेर मीजत रही, तनको पीरा गायब नाहीं भवा, जैसे हथवा में जंगरई नाहीं है, जंगरई, यही मेर काम करत बाटी, जौन काम ही करे लागत ही, तौन काम होरात ही नाहीं है ऐसे। अतनी जल्दी से नी रोटिया सेक आओ, हाली से नी हम खाई, हमरे भूख लाग बाटे, समझियो कि नाहीं? अतनी पातर पातर रोटी बनाए ही नाहीं कि हाँ गबदा गत गढ़ के धई दी। अरे तुमसे तो हम इतना काम कराइब, इतना काम कराइब ना कि तू एकदम से नी घर छोड़ के भाग जाबो, ये घर मा नाव न लेबो कि हाँ ये घर मा रह जाई। कहाँ हो छोटका, कहाँ जात बाटे हो? कहूँ नाहीं बड़की जीजी, है जात रहेन वैसी। खाना वाना बन गवा? नाहीं बड़की जीजी, अभी खाना वाना बनत बाटे। तो बहिनी आए ना भैंसी का पानी वानी पियावे, केन जाए भैंसी देखे खाए भाई, वहीं बानी ही, वैसे तहार बड़े जने ही भैंसी बांध के चला गए रहा, तो हम केन जाए देखी पानी वानी पियाई दी, तो जाए थे पानी वानी पियाई दिए भाई। खाना वाना बन गा कि नाहीं बन गा बही? खाना वाना बनत बाटे जीजी, अब तक बन जात। जेठानी जी के गोड़ मीजे लागेन, उनके गोड़ पिरात रहा। का करत बाटी, का भा गोड़ पिरात बाटे? ली ही कहत रही हमार गोड़ पिरात बाटे, इतना हरामी ही बड़की जीजी, इतना हरामी ही हमार जेठानी कि का हम तुमसे कही। अरे बहिनी, उ कलूटी पतरकी ना बहुत हरामिन ही, उ पतरकी को ऐसे ना जानो सुपटे हवा कही। हाँ बड़की जीजी, इतना हरामिन ही ना, सब्जी छौंके रहेन, सब्जी होई नकचान ना, कहन कि लाओ आटा सान के फटाक से रोटी बनाई दी, कहत बाटी पहले हमार गोड़ मीजो। अरे तुम्हें तो खाली बहनवा हेरे के रहत बाटे। बताओ जीजी, खाना ना बनाई दी समय पे यहाँ, तब वो चार बात सुने के पाई थे। आज सारा दिन हमें बीत जाता है, हमार जेठानी एको काम नाहीं करती कि हाँ एको काम कराए। गोड़ मिजावत ही बहिनी, यही मेर बाटी तहार जेठानी। हाँ जीजी, कहिन गोड़ मीज दे, ओकरे बाद जाए तो फिर खाना वाना बनायो। वह बहुत अपन हुकुम लगावत ही, बड़ी हुकुमदार ही ना। ए बड़की जीजी, इतने नाई, बैठी बैठी हुकुम डलावा करत ही। कौनो चीज खाना पीना बने वाला रही तो कहिए ई नाई, ई सामान इतने बने चाही। कहत बाटी कि पाँच रोटी हमें खती बनाई लियो और तीन रोटी अपना खती बनाई लियो और दुई रोटी उन्हें खती बनाई दियो। मने बताओ बड़की जीजी, वह दुई रोटी खाए भरे लायक बाटे? सारा दिन मेहनत करत ही तो वह दुई रोटी मा खाई जइहैं। कहती गोहूँ नाई कटा बाटे, अबे 2 महीना बाद गोहूँ कटी, अप्रैल मा कटी। आय, जेकरे गोहूँ नाई है ते मोल लेके नाई खात है। अब बहिनी, ओमन तोहरे आदमी के गलती बाटे। नहीं तो वैसे बाटे बड़की जीजी, तब्बे तो आज झंखई खाए। अगर हमार आदमी आज सही होत ना, तो जेठानी के धौंस सहे वाला काम ना रहत। उ नहीं कहा करत है, जौन वह कह दे है, वतने भर होत बाटे। फालतू हमार आदमी नाई है कि हाँ, कौनो काम फालतू वह कइ लिए। हाँ, ई बात तो है, हमहू सुने है कि उ नहीं कहा करत बाटे, सब कमवा उ नहीं कहा करत है। अपना पाँच रोटी खाती हो, ही पता रहे सुपता है ही, लेकिन पाँच रोटी खाई लिए थी। हाँ, हाँ, अपना पाँच रोटी खाती, उन्हें कहियो दुई ठो बनाई दिया करो, कहियो कहियो हमें कहियो एक्के रोटी खाई लियो, कहियो कुछ चाय बनाई लियो जो ज्यादा, कहूँ दुई कुल्ला से चार कुल्ला पी लियो तो कहियो दिना भर चाहवे पीबो, गिलास भर भर चाहवे पीबो। अतना कछुआए ही बड़की जीजी ना कि दिमाग खराब हो जात है। बड़की जीजी कब से कहित बाटे कि हमरे नाके मइहाँ नाई बाटे नथुनी, हमरे भाई के बियाह नचान बाटे। कहित है कि लई दियो, हमें पैसवा दे दियो ई, लेकिन नाई लेके दियत बाटे। खाली जेठानी के कहा करत बाटे, जेठानी हमें लिए नाई दियत बाटे। उनका सैलरियो तो 20-30 हजार रुपया महीना है, मजे के पैसवो कमात है। हाँ बड़की जीजी, पैसवा तो कमाते बाटे, सारा रुपया उन्हीं का लायक दियत बाटे, हमें 1 रुपया नाई है कि 1 रुपया मिल जाए। अरे बहिनी, तू ऐसे हइये यू जौन उनसे रुपयवा नाई ले पावती हो। हमार मरद होते ना तो हम उन्हें रतिये में यहाँ जेबिये से निकाल लिया करी, तू पइबे न करती पैसवा। अरे बड़की जीजी, जो ई कुल करम करे लागी ना, तब तो हमें घर में रही न दिए, मार के हमें भगाइन दिए घर से बहिरे न। अपना तो मांग टीका, काने में के, गटई में के, पायल, चुरिया, नथुनी, झुलनी, सब हरदम गछे रहत बाटी, हरदम अपना लटकाए रहत ही। तो जैसे उन्हें शौखवा है पहिरे कहिया, वैसे उन्हें न सोचे के चाही कि ओतरे शौखवा हमरे देवरनियों का बाटे। हे बड़की जीजी, वह 10-20 रुपया वाला जौन रोल गोल के मिलत नाई है, ओके पनियो उतर जात बाटे, अच्छो नाई लागत है। और एक तो हमार कनो खजवाए लागत है, रोल गोल पहिने से नहीं नकुनो खजवाए लागत है। अपने नैहरवा नाई बताए पावत ही, अपने अम्मा से नाई बताए पावत ही कि हाँ ऐसे ऐसे करत है। हे बड़की जीजी, का बताई, हम तो ये सोचित बाटे कि चलो घर के बात हुई, का बतावे, महतारी बाप भी टेंशन लिए ना, ई हम नाई चाहित है, अपने अम्मा पापा का टेंशन नाई देवा चाहित है। हे बहिनी, लेकिन इतना सतावे ना चाहिए उन्हें, इतना अत्याचार ना करे चाहिए, तोहरे ऊपर बहुत अत्याचार करत ही तहार जेठानी। अच्छा हे बहिनी, जाओ जहाँ जात रही जाओ, कहाँ जात रही हो? बड़की जीजी, वहीं जात रहे कंडौरो में, यहाँ कंडा लावे रोटियां बनावे खरती। जाओ बहिनी, ना तहार जेठनिया जान पाई तो ऊ खरती 10 गारी दी तो है। हम तो कहित बाटे बहिनी, अपने नैहरे बताई दियो, अबही तहार बहुत लंबा चौड़ा जिंदगी बाटे, अबही लड़कियों बच्चे नाई है, ना आजिन से नहीं जो अपने मन फंसाए लेगे तहार जेठनिया ना, तो तहार जीवन बेकार हो जाई। हाँ बड़की जीजी, कितना सहबे, देखी थे 1-2 महीना और नाई नैहरे तो बतैबे करब, हमार जीवन के काटी आए, जब रुपया पैसा हमें मिलबे न करी, कोनो सामान हमें मिलबे न करी, ये घर के खाली हम समझ लियो नौकरानी आयन बाटे, आए? हाँ बहिनी, कब तक सहबो? ठीक कहत बाटी, बताई दिहो। हाँ बड़की बड़की जीजी जाई, नाहीं तो कहूँ जान गए जेठनिया हमार कल लूटी ना झरसेवा, तो झरसेवा और जीना हराम कइ दी। गजब ही बहिनी, गजब ही। बेचारी इतना काम करत ही तब्बो झेलत बाटी, इतना खतरनाक जेठानी ही इनका। का रे, तोका केतना घंटा लागत है कंडा लावत रे? नेपे नेपे चलत बाटिउ, हैं? कंडा लावे गई रहा कि हुएँ सोई गई रहा? अब दीदी गए ना लइके आए ना कंडवा में, यहाँ भीजे भीज कंडो धरा रहा, इतना पनिया बरसा रहा। यार रे लइके आए, जाई थे बनाई थे और का। अतना कस के हमरे भूख लाग है, हाली हाल खाना बनाई लेके आओ, समझी कि नाहीं? तुमसे कौनो काम असरता ही नाहीं है। एको काम नाहीं ढंग से करे कि हाँ, एको काम ढंग से करे। पता नहीं कौन मेर काम करत बाटी। अब जाबो कि ही खाली रहबो? कौन मेर चलत ही? जौन मेर चलत ही कि चूटी मर जाए। का हो भौजी, खनवा बना कि नाहीं बना? खनवा बनी, खनवा ना बनी। तहार जे मैडम जी ही, मैडम महारानी, जे तहार दुलारी दुलारी मेहररुआ ही, वह कंडा लावे गई ना तो 6 महीना बाद लौटी नी कंडा लइके आए, तब खाना मिली खाए का यहाँ समय पे। हाँ, वह खाना बनाई दे हैं। अरे खाना बनाए टाइम पर दिए के नाहीं रहत है, तोका बताई दिया करे ना, हम बनाई के ना खाए पाई, हमरे हाथ गोड़ नाहीं है। अरे भौजी, का भा? कुछ नाहीं भा, का भई का? अलुइये चुराई दे देती तो चटनी उटनी पीस के खाई लिया जात। ए देवर भैया, आलू चुरावे खातिर नाहीं है कि हाँ आलू चुराई चुराई खाओ, आलू सब्जी बनावे खातिर आवा है, ठीक है ना? ई नाहीं है कि हाँ चलो 10 दिन सब्जी चले तो एक दिन में चलो आलू चुराई के खाई लियो, बवाले खतम होइ जाए। हे दीदी, दीदी। का होई रे? का होई? अटवा गील होइ गवा, थोड़ा कन अटवा रहा, अटवा नाहीं है। कैसे अटवा गील कर दियो, हैं? कैसे अटवा गील करके धई दियो? कहूँ जानबूझ के तो गील नाहीं करेन बाटे, ऊपर से नहीं कहबो चार ठो रोटी बनावा करो और ऊपर से कहबो गील होइ गवा, हैं? कहूँ जानबूझ के गील करेन बाटे? नैहरे में सीख के आई है, इहे सीख के आई बाटे कि जेठानी से जबान लड़ाई, आटा साने सहूर नाहीं है। अरे हम तो एक रोटी का आटा सान के धई दी। ए जेठानी जी, बहुत तहार सहन हम, हमरे नैहरे तक जायो ना, बताइ दीत बाटे, ना हम तोहरे नैहरे तक का चढ़ी, ना तू हमरे नैहरे तक के बाप दादा के नाम लिहो। इहे सीख के आई बाटे तहार दुलहिन, इहे सिखायो बाटे, हैं? नैहरे से सहूर सीख के आई ही, बराबर जबान लड़ावे, यो काम ना करे कहो। ऊपर से कहिया चार रोटी बनायो, सिर्फ चार रोटी, अब चार रोटी बनावे लागो, जब अटवा गीला होइगा तो हम का करी? नहीं, तुहे कह दी कि चलो तू पूरा अलवर लिया करो, पूरा पिसा नहीं लाओ, ड्रमवा भरे के लाओ, बनाई डारो। हम तो कहित बाटे, वही ड्रमवा में एक बाल्टी पानी छोड़ दियो, इकट्ठे साना धरा है, वही निकाल निकाल बनावा करो। हाँ? ऊपर से कही है, इतना ना, इतना हमेशा हिसाबे लगावत रही है। सान दिया करो, ज्यादा तुम्हें तकलीफ पड़े कौनो तो। हाँ, ज्यादा बोला ना करो बीचे में यहाँ तू। बड़ी दिमागदार बाटी तो काहे ना एक पौवा आटा सान पाई है, एक पौवा आटा साने में यहाँ गील कैसे होइगा? जा तू ही बना लियो, समझियो, हमसे चार रोटी नहीं बनत बाटे, हमसे गील हो जात है, तू बना लिया थी तो जा बनाओ। का रे, तैं हमसे ऊंची आवाज में बात करबे? तुम्हारी हिम्मत कि हमसे तैं ऊंची आवाज में बात कर? तू ऐसे हइये बाटी कि तुमसे हम ऊंची आवाज में बात करी? ऊंची आवाज में बात करे लायक तू करते बाटी हो। देखत बाटे छोटकनू, देखत बाटे कौन मेर ऊंची आवाज में ये बात करत ही? जब छोटकनू तोहरे सपोर्ट में रहते बाटे, तो वह का बोली है? उनके मुंह में ये दही जमावा है, वह ना बोली है कुछ। हरामजादा नहीं तो कैसे कहत बाटी तैं, हाँ? तहारा झटा पकड़ के नोचिन लिया। हाँ, जाने रही इतना जे ज्यादा बदतमीजी हमसे की हो, तहार झटा उझारी में जौन जुल्फावा लटकाए हो ना, ये जुल्फिया तहार हेराई जाई। जेठानी जी, हमार बरवा छोड़ दे, बदतमीजी हमसे करो ना, बता दीत बाटे, बहुत तहार हम सहेन। हरामजादा नहीं कहे, चली जाओ ऐसी से नहीं, हाँ। देख लियो, देख लियो कारनामा, ई खड़े खड़े मेहरारू के कारनामा देखत बाटे हो, हाँ? तोहरे नाके छोटकी जबान लड़ाई के हमसे चली गई, हमसे बदतमीजी करत ही, एक जबान नहीं बोले तू। गई ही कंडा उरग लगे, अब पानी भरे जाइए तो 6 महीना लागी, कंडा लावे जाइए तो 6 महीना लागी। पूरा पटीदार है जौन अपने के आस पड़ोस के जितना पटीदार बाटे, सब जने एक कान भरत बाटे, तब एक ऊंची आवाज में निकले लाग जबान, नहीं अभी तक एक जबान नहीं निकसत रहा। हाँ? तुहू, तू कम नाई हौ, अब मरद नाई रह गयो, मेहरारू घत होइ गयो, मेहरारू। मेहरारू घत चुप्पे खड़ा होके गुटुर गुटुर सुनत बाटे हो। ई नाई कहो कि हाँ, अपने मेहरारू का चार थप्पड़ लगाई दी कि भौजी से जबान लड़ावत हो। ई मजाल हो कि है तोहरे नागे और हमसे ऊंची आवाज में बात करत ही, इतना एक हैसियत होइगा बाटे। अरे भौजी शांत रहो, भौजी काहे शांत रहो? भौजी बा तू खाली शांत रहो, शांत। इन्हें अब ऐसन मार मारब, ऐसन मार मारब ना, अतना इन्हें कूटब ही कि दोबारा तुमसे जबान न लड़ई है। हाँ, देखी तो तू का करत बाटे हो, देखी तो बाटे ना। जा, आज कूटी जाबो कस के, तब्बे तो ठीक रही। जब कस के तू पाई जाओ चाटे भरे का, तब ठीक रही। हरामजादा नहीं के तू भौजी से जबान लड़ावत बाटियो, हाँ? आज तुहे मारी डारब हम। हरामजादा नहीं के तू भौजी से नहीं जबान लड़ावत बाटियो, हाँ? तहार ई मजाल है। अपने भौजी तो नहीं देख पावत बाटे, आए बाटे और उल्टे हमें मारत हो, हाँ? हरामजादा नहीं के मारी डारब तुहे, हाँ? तू बहुत जबान लड़ावत हियो। अरे दाई रे दादा, बा डारी न मारे मन कौन गलती बाटे? अपने भौजाई के गलती ना देख पावत है, जब होते तब भाई कहिया बोलत बाटे। अरे बाबू, ना मारो अम्मा, अब ना मारो, अब ना मारो। बोल, बोल, गलती करबे हरामजादी तैं, हैं? हरामजादा नहीं के भौजाई से हमरे जबान लड़ावत बाटी तू, हैं? ना मारो अम्मा, ना मारो, बहुत मारो अम्मा, ना मारो, अब ना गलती करबे, अब गलती ना करबे, अब बड़की दीदी से जबान ना लड़ाईब, अब ना लड़ाईब। हरामजादा, आज तुम्हें मारी डारब, आज तहार प्राण निकाल लिया भाई। आए, हमरे भौजाई के सामने तू जबान लड़ावत बाटियो, आए, दलिद्दरी नहीं कहे। ना मारो अम्मा, ना मारो। अरे दादा हो, अरे भगवान हो, ना मारो, कौनो मेरे से भागी आज हमें मारे डारत है। अरे बाप हो। हरामजादा नहीं के कहाँ भागी जात हियो? आज तुम्हें मारी डारब, आज तुम्हें छोड़ब ना हरामजादा नहीं कहे। अरे भैया बचा लियो अम्मा, अरे बड़की जीजी बचा लियो, मारे डारत है। अरे दादा हो, अरे बाप। हरामजादा नहीं के, कहाँ भाग के जात हो? आज तुहे मारिन डारब, आज तुहे छोड़ब ना। हाँ नाई तो, बहुत तू भागत बाटी हलंग हलंग, दिन भर तू नाउन बनी रहत बाटी, भौजाई से हमरे जबान लड़ावत हियो। अरे भैया बचाई लियो, हमें मारे डारत है। अरे भैया बचाई लियो। हरामजादा नहीं के, भागत हियो, कहाँ तू भगबो तू, आय? कहाँ जाबो लुकाए के, रुकी रहो। अरे दादा हो, अखिया दीदवा फूट गा रे मोरे भैया। अरे बापू, बचाई लियो, अरे भैया बचाई लियो। अरे दादा, मारे डारत है। ई का हुआ था यार, ई का करत बाटे हो, काहे मारत बाटे हो? हाँ, काहे मारत हो चाची कहीं, हाँ? हरामजादा का बिना मारे छोड़ब नाई। हटो तो, हटो तो, हटो तो मोहन, हटो हमरे लग से, भागो, बगल हो, बगल हो। अरे भैया बचा लियो रे दादा, रे दादा, मारे डारत बाटे। हे प्रकाश, हे, एकदम से नहीं पगलान बाटे हो तू, मेहरारू का मारत बाटे हो, हाँ? गलतिया तो बताओ का भवा, दिमाग ना खराब करे, नहीं है मुंगरिया हमें उठावे के ना पारे ससुर नहीं का। तू के हुआ तो रोके वाला है, तू के हुआ तो बाटे हो, हम चाहे अपने मेहरारू मार डारी चाहे का डारी। अरे बड़की जीजी बचा लियो, मार डारिन आज, अखिया दीदवा फोड़ डारिन सब। जेठानी के कहे मैया आज हमें बहुत मारिनी, ऐसन मार मारिनी पूरा देहिया का हड्डियाँ टूट गए। हे भगवान हम का कही। अरे बड़की जीजी। तू काहे मारे, पहले ई बताओ, काहे मारे हो, हैं? काहे बिना गलती के तू मारत बाटे हो? तू एकदम से नहीं, तू ही मनई बाटे गाँव में, और केउ मनई नाई है जैसे, और केउ के मेहरारू लड़की नाई है ये। ले बात बताओ, का बाटे, काहे तू मारत हो, पहले ओका बताओ तो हमें। काहे मारित बाटे, हैं? खाना नाई बनावत ही, 12-12, 1-1 बज जात है, खाना नाई बनत है इनसे। ये खाना बनाए के नाई खवाई सकत बाटी, चार ठो रोटी बनावे के रहत है। तू काहे मारत हो? शादी ब्याह हम करवाएन बाटे। अगर जानित ना कि तू इतना बड़े अकिलदार हो तो तुहरे हम गाड़ी में हरदी ना लगाई दीत कि हाँ हरदी लगाई दीत। हम यहाँ रहित बाटे बगलिया तो हम नाई देखित बाटे, इतना सीधी साधी लड़की, सारा काम करते रहत ही, जौन दिए चाहे सूखा दिए चाहे रूखा दिए, सब खाना पीना खाए रहत बाटी। सारा सारा गलती तोहरे भौजाई में है। तू भौजाई के कहे में अपने मेहरारू का मारत पीटत हो ना, हम तोहार सब कारनामा जानित है। बहुत मारिनी, अखिया अखिया फोड़ डारिनी। हे छोटका, रो ना बहिनी, रो ना, तहार बड़े जने गए बाटे, अब्बे खबर लिही। हमें का पता रहा कि तोहरे सबको इतना गलत होई, नहीं हमरे शादी ब्याह यहाँ करइबे ना करी। अरे पहले अच्छे से करत खात रहे तो कराई दिया गया शादी ब्याह। मैं सबका ज्यादा तकलीफ है ना, तो हम छोड़ दीत बाटे, इन्हें रख लियो तोहरे सब जने। ज्यादा ज्यादा दादा बनबो ना, तो यह मुंगरिया उठाए के तोहरे मुंह में पियलिन दिया, बर्रक जाबो वैसे नकिया तक के फाट जाई। ससुरऊ नहीं गए, हैं? लक्ष्मी घत मेहरारू ही, ओकरे ऊपर तो हाथ उठावत हो भौजाई के कहे मा, हैं? भौजाई तहार सेवा पानी करत ही। तोहरे सबके बहुत पिरात है ना, तोहरे जतरा पिरात है, ओतरा केहू ना पिरात है। चाचा, चुपाई मारे रहो, बताए दीत बाटे, बहुत होइगा तहार वाला, समझेउ कि नाही? बदतमीजी ढेर करेउ ना। पहिले तू बताओ काहे मारे हो, पहिले यका तू बताओ हम्मे, हाँ। यका खाती मारेन है, काहे ना ये समय से खाना बनाई दिए, काहे ना बनाई दिए खाना? और ब्याह कराए के तू फंसाए दिहो, फंसाए, ई नालायक बिटिया से, ई नालायक मेहरारू ही। काव ना ई करत ही, काव ना ई करत ही, इही दुआरे पे हम बैठा रही थे, देखी थे दुआरा मुहारा पा, सारा काम वो करत ही, तहार भौजाई का करत ही? बेचारी सारा सारा दिन काम करत ही, गोरू बछरऊ, गोबर पानी सब काम करत ही। हमरे सब जने आन्हर बाटेन, हमरे सबके नाई देखात बाटे, बड़का दीदी बना हो तू। काम करे खातिर लाइन बाटे तो काम ना करिहे, उनके पूजा करबे, हाँ? पूजा करबे उनके। बड़की जीजी, आटा गील होई गवा, हम कहेन कि जेठानी से, दीदी आटवा गील होई गवा, वही से नहीं हमें मारे लागे बाटे। जेठानी हमार झोटा पकड़ के ढकेल दीने, ओकरे बाद ये आए बाटे अंगना में, खूब मारिनी, खूब मारिनी, अतना चिल्लानिन गुल्लानिन, लेकिन आई नहीं जेठानी देखे। कौनो मेर भाग भाग के तब हम आयन बाटे, सारा दिन कामे काम करी थे, सारी जेठानी के कहे में ये हमें मारत पीटत बाटे। हे प्रकाश, कैसे ना आटा गील हो जात है, हैं? और तहार भौजाई ही जे कहती गिनकर रोटी बनाओ, गिनकर रोटी केहू खिया बनत बाटे, हैं? जब तनी भर आटा सानो अचानक में गील हो जाए तो झूर आटा मिलाइल है तो कुछ हो जाई। वो नान भरे लड़का हुए उन्हें सिखावे पड़ी, जिंदगी भर उनके आटा सानी सहूर ना रही। और भौजी ही वही नहीं बता पावत बाटी कैसे कौन काम करे चाहिए, हैं? भौजी से अपने नहीं तू कहत बाटे हो कि हाँ हमारे मेहररुआ से कौनो गलत हो जाए काम नहीं ना जान पाए तो बताओ कि खाली मर ही जानत हो। ओकर काम नाई करत बाटी, खाली अरहोल करत बाटी, दिन रात मटकिया चढ़ी बैठी रही है। छोटकी ई कैला, छोटकी ऊ कैला, समय में नाई मिलत है तो उनहु मारत पीटत ही। उन्हीं के कहे पे इनहु आए मारत पीटत बाटे। एकदम से मार मार बहाए दिया तो खाए लियत बाटे। आग दीदा फोड़ दी, हम केकरे सारे ताकब। ओहो तो मेहरारू अपने भौजाई के कहे मा मेहरारू का मारत बाटे हो। ए बड़के भैया, ये एकदम से पगलाई गए है, पगलाई गए। ए बड़के भैया, मुंगरा उठाओ तो और पकड़ो हथवा दूनो, पिछवा से दुई चार मुंगरा लगाई, अब ये हो जाए धीरा। काहे मरबा हमरे देवर, काहे तू क्या हुआ मारे वाला? हाँ, पकड़ टंगरिया पटका छितराई जाबो। ए झरसहा भैंसियो, हमरे देवरा का पटकबो, अबे मारब झरसहा तहार मुँह वहाँ फूटिन जाई, इतना जाने रहियो। सुपटहा, तू सुपटहा कम नाई हो, अपने देवरानी कहीं मरवावत बाटी सुपटहा तू। जानत ही कि हम अपने देवरानी कहीं मरवाइत बाटे। अरे अबे तबे ना बेचारी कंडा लावे ऐसे दे गई, हम भैंसी का पानी पियावत रहेन। कहत बाटी हमें खट्टी पाँच रोटी बनायो, और हम अपना खट्टी तीन और देवर खट्टी दुई रोटी बनाई ली हो। आई, ऐसे ऐसे ये कह के सिखावत बाटी। तो दुई रोटी चार रोटी बनाओ तो पिसान गील नहीं हो जात है। अतना लायक सहूरदार रही तो तू नहीं बनाए पावत हियो। कलूटी बहुत गुण का ही कलूटी। तहू तो मोटकी हमरे परिवार के बीचे बोले वाला? आय, के होत बाटे हो? ऐसे तू बगली पड़ोस में रह के ऐसे जुलुम करबो मेहरारू के ऊपर, और तू बोला न जाबे हमरे सब जने, आय? आँखी में ऐसे हमरे सब धूर झोंक ली, तू ही बड़का मर्द बना बाटे, मेहरारू तू ही राखे बाटे हो, हमरे भैया मेहरारू राखे हैं, कबो हमरे भौजी के उंगरी ना लगाइन हुए कि हाँ कबो उंगरी लगाई दीन हुए। जौने मुंगरिया से मारे हो ना, ई मुंगरी उठा था, अब्बा इहे मुंगरी बजाई तोहरे ऊपर आ, बस तहार दिमाग हो जाई सेट, इतना जाने रहे हो तू, बहुत तहार दिमाग खराब है ना। ई हरामजादी का सहूर बहुत बेकार है, बहुत बेकार है एकर सहूर। तहार सहूर तो बड़ा नीक है ना, तू बड़ी नीक तो ही हो। जानित बाटे तहार सहूर केतना नीक बाटे, वही बेचारी से सारा काम करवावत बाटी, ऊपर से कहत बाटी सहूर सहूर करे ही तू। बड़की दीदी, नहीं के कहे मइहाँ मारिन बाटे, एक काम ये ना करत बाटी, एको काम की कइ लिया है। जुल्फा नहीं के तहार पकड़ झोंटवा और पटका मरिन जाबा, इतना जाने रही तू, हाँ? जौन हमें अनाप शनाप शब्द बोलत बाटी, वो हमरे ऊपर अबजस लगावत हियो। आयो ना ऐसी कलूटा नहीं, मुंगरिया से मारब बस ऐंठ जाबो, समझियो कि नहीं कि तब ऐसी आयो ना हरामजादा नहीं का। जाओ कहूँ छोटकी का हाथ लगा दी हमरे दुआरे पर ना, तो तहार वहीं से हम हाथ काट के अलग कर दिया अलग। अतरा तू जाने रही, समझियो कि नहीं? एका हम हरामजादी का गोरहरकी कहिया घर में रहई ना दियब। हम एका एक मिनट ना रहई दियब। काव कहा थी, काव कहा थी, रहई ना दियब। कैसे ना तू रहई दियब? तहार अकेले हिस्सा बाटे, वका हिस्सा नहीं है। जितना अधिकार तहार होवे धना पहिया ना, उतने अधिकार उहो का है। काहे कि वह घर में दुई भाई हैं, दोनों भाई के बराबर बराबर हिस्सा लागी। कैसे ना तू रहई दियब वका? ई हियाँ रोज रोज नौटंकी करत ही हो, आई ही तमाशा दिखावत बाटी टोला मोहल्ला का यहाँ। बड़की दीदी, एको काम ये नाई करती, सोची तो चला बड़ी जेठानी हुई, सारा काम कर लियब, लेकिन इनके तनको दया मया नाई बचत है, हरदम हमें पिटवावे पे ये तुली रहती है। गोड़ मिजवावत ही, मूड़ मिजवावत बाटी, बड़की जेठानी बनी ही है, गोड़ मूड़ मिजवावत ही। जवन गई है मोटका के पीछे लुकान बाटी ना, देखी तो तुहे कई दिन सहारा ये सब दिया थी, कई दिन सहारा दिया थी, कई दिन खवावत थी। पकड़ के चबलुकवा तहार ना, और दाबिन दिया जो मोटकी भैंसिया कहबो। ई जौन झोटवा रखाया हो, ई झोटवा पकड़ के पटक दिया भी मरिन जाबो। समझो, खवावत ना है हमरे मेहररुआ कहिया। कि तो जहाँ तक का जबनिया निकाले हो, वहीं से जबनिया हम निकाल लिया। कि तो आज के बाद कहे ना, हाँ। वका मारत बाटे, काल के दाई कौनो भाव के महतारी बाप अइहे तो का कहिए? पहले हम एक तो कहिए कि तू ही बियाह कराए वाला, अबे मान लियो फांसी लगाई लिए, नहीं जहर महूर खाई लिए, तो चली हम जेल के चक्की पीसी, तोहरे सबके चलती। तू ही सब तो फंसाए बाटे, और के फंसावा है? तू ही सब हमें फंसाई दियो बाटे बियाह कराई के। हाथ नीचे करके बात करो, समझो कि नहीं? प्रकाश लोनिया, नहीं तहारा पकड़ टंगरिया फाड़ डालब। मार खोपड़ी ना सनकाओ, नहीं तो यह मुंगरी मार दिया ना, तो मुँहे दे ना लहू फेंक दियो, तो कहो हाँ कि केहू महेश ना रहा, ठीक है? हे बड़के भैया, बड़के भैया हो, अब यका रास्ता बंद करो, अब यका ऐसी दे आवे जाए ना दिया जाई, जहाँ से मर्जी होए तहाँ से जाई, आवे जाए। अब यका रास्ता बिल्कुल बंद, बिल्कुल रास्ता बंद, हम अपने मुहारे दे आवे ना दिया भाई, मना होए उड़ के जाए, मना होए जहाजी से जाई। कैसे ना आवे जाए देबो, कैसे ना आवे जाए देबो, बढ़ चुका बाटे, ई रास्ता है आवे जाए खाती। ई तो हमार बड़प्पन नहा, जवन हम तुहें आवे जाए दियत रहन, सोचा रहन गाँव में यह सबका काम लागत है। आ चलो भाई, अगला केहू परेशान बाटे तो रास्ता खरती केहू ना बाझे आए, तुहें हम रास्ता आवे दियब अपने मुहारा पर की यही चाल पई, हाँ। का तू सहूलियत जताए बाटे, का तू देखाए बाटे, हैं? हिस्सा है तब आई जाइत बाटे, वैसे नहीं तू आवे जाए दिया तो कि हाँ वैसे आवे जाए दियो। जहाँ हिस्सा है तहाँ लेबो कि ऐसे आई है हिस्सा लिए, सब जगह तुहें हिस्सा चाहिए। हे बड़की दीदी, हम ना जाबे, हम ना जाबे, नहीं अब जाबे तो ऐसे पीर मरी, हम ना जाबे। आ छोटका, तुहे कहूँ नहीं जाए बाटे। दादा जाना नहीं जा रहा कि तोहरे ऊपर इतना अत्याचार तहार जेठानी करी है, नहीं शादी ब्याह ना करावा जात। इन्हीं झरसा कोयला का लइयत रहते, उन्हीं पहिया दछ होई, दछ बाटे ना, तब का करे शादी ब्याह कर लीन ना, उन्हीं राखत रहे तब उन्हीं का रखते। यह मोटकी भैंसिया, यह मोटकी भैंसिया का कहे मइहाँ ई भैया परी, यह मोटकी भैंसिया का सिखाई थी, तब हमरे घर में झगड़ा लड़ाई हुआ तो बाटे। यही के कहे मा तब तो कहीं जबनिया कैसे लड़ावे लाग, नहीं अबे तक जबान नहीं लड़ावत रही, यही का सपोर्ट पाई सी, तब ही लड़े झगड़े लागी। अब हम तोहरे घरे ना जाए देब झरसहा कि तोहरे घरे जाए दी कलूटा, हम ओकरे नैहरे ओका सुरक्षित पहुँचइबै। ओकरे बाद ओकर बाप महतारी अइहैं, मन होई तो हियाँ उ रही, नहीं अपने नैहरे रही। हम अपन जौन हमार शादी ब्याह कराए है, जौन हमार जिम्मेदारी रहा, वही जिम्मेदारी से हम छुटकारा पावा चाहित है बस। उ हमरे घर का मैटर हुआ, उ हम सब जानित बाटे, हम सब निपटब, तू के हुआ थो? हैं? कौन सा हमार सगा लगा बाटे? उ तो बुढ़वन नहीं के काका दादा का लड़का हुआ, को हमार सगा ना हुआ एक पेट के कि हाँ एक पेट का हुआ, समझो? हम बियाह कराए बाटन तो हमार अधिकार बाटे कि ओके सुरक्षा करी, समझियो? और समझियो तू प्रकाश। बियाह करा है तो एकर मतलब कि अपन घर में आग लगाई दिए, हैं? बोरी भर आटा सान डाले, पानी से डाल दिए एक दिन। छोटकी सही सही बताओ, कितना आटा सानिस रहा, बताओ सही सही, हैं? बड़े जने कही नहीं कि तनी भर आटा सान लियो, पाँच रोटी हम खाबे, तीन रोटी वही खाइए, दो रोटी तू खायो। बताओ तनका आटा साने लागे तो ज्यादा होइगा पनिया तो वही करती मारे लागे बाटे। कौन मेर गिन के हम रोटी बनाई, कौन मेर का करी, तनिका तनिका में ये ज्यादा हो जाते तो मारे पीटे लागती। अगर आलू का एक कतला भी बहा जाते कहती, "अतना महंगा आलू बाटे, तोहरे नाई बिलगात है, ई नाई हुआ था।" तू नाई आटा सान पावत रहियो, बड़ी लायकदार रहियो, तू तनी भर सान के बनाई लेतियो, नहीं रोज सान के दे दिया करो, ना पना ना पथियो तब। जब हम ही कुल करे बाटे तो वो का करे ही घर में? तू जाओ कह दिया करो, तहार ज्यादा पीरा गोड़ हाथ मिजावे का सहूर करतब बाटे, करतब बाटे गोड़ हाथ मिजावे का? बड़ा मिजावे लायक काम करत बाटिउ तू, हैं? ऐसे गोड़ हाथ मिजावा जात है? हे हरामजादा, चुप्पे से घरा चली चला, जौन आई वैसी खड़ी भई है ना, अब तहार अँखिया फोरे ना, अब तहार गोड़वा तूरब कि भागिउ ना पाबो तू। ए प्रकाशवा, अपन दिमाग ठंड करके बोल, समझिस? ऊ कहूँ ना जाई, समझ में आवा तोका कि नाही? जब ज्यादा बदतमीजी करबो तो यही लागे 100 नंबर बलाइत है हम, यही लागे पुलिस का बलाइब, तोका हम बिना लदवाए छोड़ब ना। हाँ। हे बनवारी, तू लिख के खाली दइ दियो कि ये हमरे छोट मेहरारू का भाई रही है बस, और हमें कुछ नहीं पता है, कुछ नहीं जानित है हम बस। अतनै बर्दाश्त करित है, अतनै मूड़े पे चढ़ा जात हो तू। रुक जाओ तू, अभी लागे लइ लियो। हैं? हम चाचिन का राखे लायक रहि गएन बाटे, ससुर नहीं कहे। उल्टा ना बोला, नहीं तो मार देब ना, तहारी खोपड़िया दगिन जाई। कि तो फदिल्ला उल्टा ना बोले, बहुत होइगा तहार वाली, हाँ। मारत हो, अकेल पाए हो हमरे देवरवा कहिया तो पीटे बहाए दिया था बाटे, वो है ये नहीं ना, यही से नी। अब्बे झरसहा ज्यादा बोला करबो ना तो तुहे ही कचर के मारब। अब्बे तहरो इज्जतिया ही बनाई दिया, बेतरा जाने रही कि तो हमरे नजरिया के समनवा से डोले जाओ बस। इनके तमीज ना है बोले कहीं, आए? हमार भैवे रहिगा राखे लायक उन है, का हमरे भैवा के शादी बियाह ना होई? ऐसा इनके तमीज ना है बोले कहीं कि हाँ इनके तमीज होए, ऐसा ये बोलत है। दिमाग ना खराब कर, निकल ले हमरे द्वार से, निकल ले, भाग, भाग, भाग ऐसी से। तू हमरे माथे पे यहाँ लगाए हो मुंगरी ना, हम तोहरे गाड़ी ना मुंगरी लगाए ना तो कहो तू। ससुरऊ नहीं कह तू, बदतमीजी वाली बात करत हो, सहूर ना है बोले कहिया, इहे बहुत अकिलदार हो, तब इहे मेहरारू कहिया सुधारत बाटे। भाग जा हमरे दुआरे से, नहीं मार मार के तोका हम लंगड़ा बनाई दिए, बेतरा चला जा, बता दीत है। यही के वजह से, यही के वजह से ही नहीं उ परदेस ना आवे पावत है। हियाँ देवर का हरदम पटाए घूमा करत ही, आए? और एकर भतार हुआँ परदेस है। ए, एकरे नैहरे फोन लगाओ, लगाओ एकरे नैहरे फोन। बता दियो फोन लगाए के कि हाँ, ऐसे ऐसे भौजाई के कहे में यहाँ मारत पीटत बाटे बिटिया का यहाँ। छोटका पहले बताए होती ना तो काहे कतना बवाल होबे करत। का बताएन बड़की जीजी कि अपने घर के बात होए, का हरदम हरदम नैहरे ससुरे चुगली करे, का भाई पटीदार से बतावे, अपन ही बेइज्जती होई। हम सोचेन जब ही घरे रहे के बाटे तब का करे झूठे झूठे रोजे रोज ड्रामा करे। पता ना तू छोटका सहत बाटी, हम देखित है, हमार रोज खून खौलत है, रोज खून खौलत है, लेकिन हम बोल नहीं पाइत है। सोचित है चलो हटाओ, हटाओ, इनके घर के बात होए, का बोले, का बोले आए, एकदम से ये ससुरे एकदम खोपड़ी चढ़ा जात है। देखत बाटे बड़े जने कैसे बोलत रहे बिन फालतू में यहाँ, हैं? अब उ नहीं हमें राखे लायक बाटे। लगाओ फोनवा, काहे नहीं लगावत हो? हेलो, हाँ, हेलो, अपने दीदी से बात करो। हेलो, हाँ भैया, जीजा तोहरा हमें बहुत मारिन बाटे, बहुत मारिन, आँखिया वाँखिया फोड़ दीने, अतरा कस के मारिन कि एक्को हड्डी हड्डी नहीं बचा बाटे भैया। अरे दीदी, काहे मारिन बाटे, हाँ जीजा, काहे का मारिन ही? भैया, जे हमार जेठानी बाटी ना, उन्हीं मरवाइन बाटे हमें, उन्हीं पिटवाइन ही। ए जी, अपना बात करो, इनके अम्मा से बात करो ना। ये बिटिया रोवत ही तो का, रोवत ही तो तुहू बहुत हो, अपना नहीं बतवाए पावत हो उनके अम्मा से नी। हेलो, नमस्ते महतारी। नमस्ते भैया, नमस्ते। का बात है भैया, का हाल चाल है? आज का बिटिया का तोहरे बहुत मारिन बाटे। काहे मारिन हमरे बिटिया कहिया? काहे मारिन बाटे? बात ई भा है अम्मा, ऐसे मारिन बाटे, जेठानी कहिन इनका कि खाना बनावे कहिया, और सबसे पहली बात ई कि बहुत हरामिन ही उ। वका झगड़ा लड़ाई करे खातिर, कुछ ना कुछ करे खातिर हरामजादी कुछ ना कुछ ऐब निकारे करत बाटी। सुबेरे ये गई, कहिन कि का बनी, कहिन जानो सब्जी रोटी बनी, कहिन पाँचे रोटी बनायू, पाँच रोटी में से पाँच हम खाओ, पाँच रोटी हमें खरती बनायो, और तीन अपना खरती बनाई लियो, दुई उन्ने खरती बनाई लियो। तब ये आटा सानत रही, आटा होइगा गील, बस वही आए, यही खरती लागे पीटइन है। और जे तहार दामाद बाटे, बेचारी कैसो ना कैसो दरवाजा खोल के भाग के आई ही ना। अच्छा हाँ, अंगना में मारिन ही, अंगना में यहाँ पीटी ही, यही हमार छोट भाई वल्ला रहा, तब ही कहो भगता आई ही, तब बच गई ही। झगड़ा लड़ाई किया ने तो हमें सबका उल्टा सीधा बोलत है। अब छोटकी कहत बाटे कि हम ना जाबे उनके खियाँ, अब्बे जाबे तो और मरिहे पिटिहे, तो हमरे खियाँ ही। हाँ बेटवा, ठीक करे, अपने खियाँ राखे रहो, अब्बे हम आइत बाटे। आए भैया, आइत तो हइये है। दादा हमरे बिटिया कैसे मार बहाई दिए, जैसे ना राजनी चलत बाटे। आए, वो झरसहा जे बाटी, झरसहा, हमार बिटिया तरह तरह काम करत बाटी, ऊपर से झरसहा पिटवावत ही। ए महतारी, हमरे सब जनी बचा लिया ने, ऊपर से नहीं कहत कि इन्हीं का हियाँ राख लियो, लिखा पढ़ी कर लियो। एकर भतारा कहत है, भतारा छोटकी का, परकसवा दहिजरी पूत कहत न हैया भगवती माई हंगा लेके चली जाए। ई परकसवा के बड़ा अकिल बाटे। केहू आस पड़ोस में रहे, केहू का दुख मुसीबत परे, मारपीट हुए, तब केहू कहू नहीं जात है, केहू केहू कहिया राखे लागत है। अच्छा ठीक बाटे भैया, हम आइत बाटे, तब इन्हें हम बतइबे। अब अपने खिया राखे जाए ना दियो ओकरे मिर्गिहवा खिया। अच्छा ठीक है महतारी, रखित है, ले जाओ इन्हें अंदर ले जाओ, ले जाओ। आवत बाटी इनका अम्मा, इन्हें हम ससुरन का देख लिया भाई, ये सब जने एकदम से मोटाई चढ़ा है इनके सबके। अब इन्हें इनके औकात हम याद दिलाई दिया भाई। बेचारी इतना सीधी ही और ये वका इतना मारत है, सारा दिन काम करा करत ही, और चाहे रूखा पावे चाहे सूखा पावे, सब खाए पिए बैठी रहत ही। कबो ई नाहीं कहत ही कि आज हम ई ना खाबे, आज हम ऊ ना खाबे, आए ऊपर से नाजायज फायदा उठावत है। आवत ही के महतरिया। तो वीडियो देखा ले भैया बहनी लोग, आज की स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। हमारे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। तो दोस्तों, आगे की कहानी जानने के लिए हमारे चैनल पे जुड़ जाइए। और दोस्तों, आगे की कहानी आपको कल देखने के लिए मिलेगा। और प्यारे दोस्तों, जेठानी की वजह से आज देवरानी को मार पड़ा और पड़ोसी ने बचाया तो पड़ोसी के ऊपर उल्टा अपजस लगाया जा रहा है। तो दोस्तों, आगे की कहानी जानने के लिए आप लोग हमारे चैनल से जुड़ जाइए और ऐसी अच्छी अच्छी वीडियो लाते रहेंगे हम आपके लिए। और अपना प्यार, दुलार, आशीर्वाद ऐसे बनाए रखिए मेरे प्यारे प्यारे फ्रेंड लोग। आशा करती हूँ इस वीडियो पे भी ज्यादा से ज्यादा प्यार और दुलार मिलेगा। और जितने भाई बहन मेरे कमेंट किए हैं उन सभी दोस्तों को तहे दिल से धन्यवाद। ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट करते रहिए दोस्तों और हमारा हौसला बढ़ाते रहिए। और मेरे प्यारे प्यारे दोस्तों, सभी दोस्तों, सभी बहनों, सभी भाइयों को, मेरी चाची, मेरी दादियाँ हैं, सभी लोग जो जो बोल रही हैं कि मेरा नाम नहीं लेती हो, तो बहन जी हम सभी का नाम लेते हैं और भाई जी सभी का नाम लेते हैं। कमेंट करने के लिए आप सभी भाई बहनों का बहुत बहुत धन्यवाद। और मेरे प्यारे प्यारे फ्रेंड, आप लोग फुल वीडियो वॉच करिएगा, तभी आपको ये कहानी समझ में आएगा। स्किप करके बिल्कुल भी मत देखिएगा। अगर आप स्किप कर देंगे तो आपको कहानी पता ही नहीं चलेगा और इंटरेस्ट भी नहीं आएगा। तो दोस्तों, कहानी में क्या हुआ, कैसे हुआ, आप स्किप करेंगे तो फिर पता नहीं चलता है ना। तो इसीलिए सोचती हूँ, मतलब आपसे निवेदन करती हूँ कि फुल वीडियो वॉच करिए मेरे प्यारे प्यारे फ्रेंड।